अरे, आप सब देखो तो इधर हम अपने मायके आ चुकी है। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, आप सब देखत हई, एक तो मौसम बहुत अच्छा बना बा, आन्ही बहुत तेज चलती बा, गर्मी ना लागत बा, मगर आन्ही इतनी तेज चलती बा ना, कहा जिन कुछ। अबहीं थोड़ा कम होइ गया बा। बारिश वाला मौसम इतना मस्त बना बाटे, कहा जिन कुछ। मगर भगवान बारिश ना करत बाटे, ठंडे ठंडी हवा लागत बा बस। का हो? हियाँ आवा पहले। ओ, देखा आदमी, अरे, अरे, भाग चले, दूर चले हो बिट्टू, भाग चले घरे। हाँ, मुझे याद बा। हाँ? ते कनिया बहाद बा ना? भाग चले, नहीं तो उड़ जाए हो अपना। चलो, चलो, भाग चलो। तो भैया रे, आप सब देखत हो, ये आन्ही पानी कितना तेज आन्ही आवत बा, इतनी तेज आन्ही आवत बा, ऐसे लागत बा जैसे कि उड़ जाए। इतना तेज आन्ही आवत बाटे। लाइट तो पक्का खराब होई गई होए। जैसे लागत बा पेड़वा गिर पड़े, इतनी तेज आन्ही आवत बा। मम्मी पे हाँ? आवा, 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 चली, आवा, चली, पापा लगे, आवा, चली, देख के आई। आ? आज हम घर तक पड़ जाए, हाँ, तो यहीं रहा ना फिर, कि चल बा? चलो, आओ। सबका हम बैक कैमरे से दिखाते, देखा कितनी तेज आन्ही आए बा, बहुत ज्यादा तेज आन्ही आए बाटे। ले ले, चलो चलो, भाग चलो। इधर पेड़ ओड़ देखें, मौसम से लागत बा आज पूरा पेड़ पालो सब गिर जाए, इतनी तेज आन्ही आए बा। चलो, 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 अच्छा, चलिए। इधर देखा तो यहाँ केला के पेड़ देखे। का भा? चला, चलते हैं। आय? घरे ना चलिए? कहाँ चली फिर बतावा? आ? ये केला के पेड़ देखा तो ये कितनी तेज हिलत बाटे। एकदम मस्त मौसम बा। तू ना बनाओ, तू जा पहले पापा से पूछा, काहे फाड़ डाया पापा? मोर पिरात रहा। हमारे या, ई बगली की पिलत है, ये जौन चकवाई धरा जाता है, सीधे बिल ये टूटा है, ये टूटा पापा, मम्मी। हैं? ये टूटा है। टूट ना बा बिट्टी। हैं? ये टूटा है, ये बनावत है। ये टूट बा बनावत है, हाँ? एक एकदम चपकाई के रखबे नहीं करे, तनिक होमवर्क कह दे तू। उ खटियो जौन बिछाई जात ना, उहे भी ना, कि तो खटियो बिछाउबे ना करे। उन्हन लाओ तोरे दीदी। का लिखबो हमरे? ये। का? ये गोली, गोली। गोली, गोली? गोली। गोली। एक गोली क्या? का? एक, एक, दुई, तीन, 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 चार। चार, हमरा। हैं? हमरा। है ना? हाँ। गोली। गोली, गोली। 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 हाँ? नींबू? आओ, चलो दे। तो ये रे, आप सब देखत हो, हम अपने मायके आई चुकी है। मायके कोमल प्रेम बा, जात बाटे। दादी खातिर ज्यादा याद आता है, हाँ? अभी दुकान ना खुली है। कहाँ जात बाटे? दादी भाती खा। कहाँ जात बाटू गुन्नू? राजू के दुकानी पे? राजू के है तहा भैया? हाँ? केकरे दुकानी पे जात बाटू? हाँ?